चलो हम्मे मेला घुमाई दे, हम घर मा ना आबे। का होई गा रे? प्या प्या करत हते। हम मेला घूमे जाबे। कहाँ मेला जइहे घूमे? तुलसीपुर। तुलसीपुर कौन मेला लागत है? अबहीं जौन है नवरात्र बाद लागी पाटन मेला। पहिलवै पी पी करत है हुआँ। ना, हम जाबे। कंटाप मारब कि अब्बे भाग जाई। एक जने हुए तो घुमाई दे। ई 20 जने घूमत है इधर नेवरिया से। ई केहका केहका ले जाए घुमाए, रुपया ना कौड़ी। काम एक ठो करते ना है, कह दो कि ले जाओ कटिया बुआ ले आओ, वहका चलैबे ना करिहैं, कुछ काम करबे ना करिहैं। हुआँ जौन है, जे है मेला घूमे के एक ठो काम नाहीं करत है, मेला जइहैं मेला। हम जाबे ना, हम जाबे। अब मूड ना खराब करो, चला जाओ, बताई दीत है ना, ठीक से चला जाओ, डोल। चुंगे उंगे गए मेला देखे, हमहू जाबे, पिपीरी बजावे। बताई हाल तुहका, ऊ लपोटा मारब कि भाग जइहो अब्बे ठैर से तीर। जीव कच्चा करे हैं ये लड़के, जीव कच्चा करे हैं, लई जाए के परी भैया अब तो। अब लई जाए के परी इनका कुल का। पता नहीं क्या के पिपिहरी पिपिहरा दिया के चिल्लात हैं। लई चलो भैया, कहूँ ढेरी टेम्पो वेम्पो, रुक जाओ, मारब ना, नहीं, उ लपोटा मारब, ये अब्बे तार भूभू टूट जाई। न मरो, न रुआवो, न रुआवो, अब तू न रुआवो, लई चलब तुहका। रुक जाओ, हेरी थन टेम्पू लाई थन कहूँ से। ये लड़की इतना जीव काचर करे हैं, कहूँ से लइके आई, टेम्पू हेरी चली। अब टेम्पू भरी इनका लई चली, अब मेला देखावे पड़ी। रुपया है ना जेब में, एक रुपया नहीं, रुपया नहीं। कहूँ से कर्जा पानी लाई, देखावे पड़ी इनका मेला। पे पे चिल्लात हैं। चली भैया। चलो चली मझिला हो तुलसीपुर बजरिया, तुलसीपुर बजरिया। चलो गाना गइबो कि हियाँ? अरे यार, तू हमारा मूड ना खराब करेगा, बता दी था हम जब तक चलो, देर होता है, 1 घंटा से बैठाया हो। अरे दिए के यहाँ 10 रुपया, वो बिल्कुल हमें परस्त के यहाँ है। पड़ा रहा था का? बैठा रहो यार, खोपड़ी ना खराब करियो अब तू हमार। चलत हो कि नहीं चलत हो? चली थे भैया, चली थे मालिक, चुप रहो। तुलसीपुर बजरिया हो, तुलसीपुर बजरिया, अरे चलो चली मझिला हो तुलसीपुर बजरिया। का बताई, टेम्पू कहूँ नाई देखाई परत है, जाई देखान तो लागत है। ए भैया टेम्पू, आओ, आओ, इधर आओ, इधर आओ। आई थे, आई थे। आओ तो भैया टेम्पू, लागत है आई गा। अब ना रुआवो, कैसन तो महीना वैसे तिर यार, आज बलाई थन टेम्पू, ना रुआवो भैया। चलो मेला सुख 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 हुआँ जौन है, चलो जलेबी खाई, मारी तीन ठा वस्तु सही है जा। भैया ये लड़किया जो काचर किहा है बिल्कुल से। कमाई धमाई नहीं होत है टेम्पू। का भैया? भैया बताओ, बलरामपुर चली है, वो लड़किया जो है मेला देखावे ले जाए के है। बलरामपुर? चल बे, चल बे, चल बे। तो भैया ये बताओ। ए, चुप रे, तै बीच में बोले तब दिए बे। कुकुर रोवत है यार। चुप रहो यार, लड़का रोवत है तो अरे कुकुर यार, रोवत है तब तू पहले काहे नहीं बताओ, हम जानी टेम्पू के निचवा तो नहीं आएगा रहा कौनो। ना यार, लड़का पस्त के है यार। सुनो, ये बताई थे, बलरामपुर मेला जाए के है? हाँ। 500 रुपया लागी। कम करो यार, देखा तो फिर पे पे करत है, 500 मांगत है, पे पे करत है, अब तो चुपाबो। भैया, ऐसे ना नीचे ना हो पाए, बताओ तो रुकी, नहीं तो हम जाई सवारी देखे। यार, का यार, ऐठा हो यार, 500 रुपया कुछ कम ले लियो यार, देखत हो लड़किया रोवत, चुप रिया। कम ले ली, 510 पक्का। ऐ, यार, 10 काहे बढ़ाई दियो? इतना देर रुका रहन, एक एक के दी भैया भरपाना हमार। चुप रहो भैया, तै चुप रहो यार, दिमाग खराब होते तो वैसे इतना ज्यादा मांगत है, वो पता नहीं का मूड खराब का है। तो भैया 500 देबो? बड़े कम कइ लो यार। कम ना होई भैया, कम ना होई, 500 बताओ। चल बैठ, चल, चलो भैया, चलो। चली? चलो, 500 रुपया अगर इनका हम दे अभी, तो हम कुल लड़कियन का लई जाब, एक लई जाब तो भाई दोसर चिल्लइहैं पों पों, तो हम कुल का लई जाब। 500 रुपया देब, तो हम पूरा लड़कियन का लई चलब। अरे तो मन कौन बड़ी बात है, लड़कन का अपने लाओ, बैठाई दो लड़कन का, कौन दिक्कत है? ए, बुलाओ, बुलाओ कुल का, बुलाओ। ए, चल ले, चल, चंगुआ मंगुआ मेला देखे। चल। ये तना लड़के। रुको, एक एक जन के बैठे ना, एडजस्ट करे के पड़ी कि वैसे ही हुआ जवन है। बैठ त इधर, एक एक बिना बैठे ना तो गिर जी, हम मुंह टूट जाई। अरे रुक रे, अरे तो कुल मेला जाई है के तो कुल। रुक, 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 रुक रे, रुक रे। हम बैठ। पहली बार मेला जइहें कुल देखे तो। ए, वही ओर हाँ, बैठा है, बात है ना रे। ई का है भैया? यार, ये हम बैठा हन। बैठा हो रे, तू छकाया हो यार, 500 रुपया में हम ना ले जाब यार, छोड़ो, उतर रे, उतर। रुको, रुको, रुको भैया, रुको, रुको। हे यार, तू उतरो यार, 10 रुपया देबो यार, वैसे हमार खोपड़ी खराब कर दी ने। एक तो यार दर्जन भर लड़के ये ले आए, पता नहीं कहाँ से यार, तू उतरो बताई। जा दूसरा टेम्पो कहाँ से ले आए, कहाँ से ले आए? अरे भैया, यार, नहीं, नहीं, तू फैमिली में काहे घुसा रहा था यार, हमें नहीं समझ में आवत है यार। अरे यार, 500 रुपया चाहिए कि यार, ये सब गलत बात है ना यार। अरे यार, तो एक आध जिला काहे नहीं घोषित कर दिया तो उतना लड़के कोई पैदा करत है का? यार, वो हमार मर्जी है यार, तू काहे बीच में बोल रहे हो यार? बैठाओ भैया, बैठाओ, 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 बैठाओ भैया, बैठाओ। का अब हम बात के नहीं यार। अरे रुक रे। अब बताओ हाल, तै कुल बच गए, नहीं बैठेगा? नहीं। अब बताओ हाल, इन्हों कुल का बैठाई, यह लायन ना। अबही कलिहे लाइन फाड़ लिहिन, ससुरऊ नहीं के अबही फाड़ लिहिन। यह देखा इनके, इनके देखा, ये कहाँ रहत है बाप, यही मेर फरिहैं तो हम साफ होइ जा, फाड़ अरे तो अतना लड़के पैदा करबो तब नहीं सोचे रहा। अरे यार, वो हमार मैटर है, तू चलो हुआँ एडजस्ट करे देउ। तो नहीं कोई देखा था, पहलवा बैठ लिहिन, पहलवा बैठ लिहिन, शर्म नाई लागत है, पहलवा बैठ लिहिन। ये लड़कन का एडजस्ट करे देउ हम मैं। रुक रे भैया, ए सुनो यार, यक्को जने यार, तू हमका मारी बैठा, सही बैठो बताई। ये लड़के हैं कि पूरा तबाही है, बूढ़ा से कहा रहा। ये बूढ़ा हमार मना कहा था ले आई। बैठ ते बैठ। ये करिए, उ लपोटा मारब कि अब भाई भूभन टूट जाई। ये बैठ गए सब है यार। क्या भाई? अरे यार, अभी यह तीन दुई मिला बैठे हैं भैया, बैठ लिए तो हाँ, हाँ, बुला लाओ, दूसरे गाँव के बुला लाओ। सही बैठाए रहो, सही बैठाओ लड़का के, हम बहुत मुहाई थन। अरे एक तो ई बच गा, त ई कहे छोड़ दिहिन दादा, ई कुल हम बैठ लिहिन अपना। ई बताओ भैया, सुनो, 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 ई बताओ, ई सब लड़कवे तहरे हुए? यार तुम बीच में टांग ना अड़ाओ यार। अरे यार, तो यार इतना लड़के यार, हम कहाँ को देखबे नहीं किहन है यार। अरे यार, तू नहीं देख्यो, हमार है, तुझसे कोनो मतलब? हम तो ले जाए से मतलब है कि फैमिली में तू काहे घुसा रहत हो यार? यार, बात ई है ना कि यार, ई दर्जन भर लड़के हमरे समझ में ना आवत। अरे यार, तुहे ले जाए को ले जाओ, हम दोसर टेम्पो देखी बताई। ठीक, ठीक है बेटा, हो गया अब। बैठ रे, तै फिर उतर ली है। ई ना जाई सारी है हरामी। चलो बताई, तै बैठ रे, तै कुल सही बैठ। चलो, चलो टेम्पो ले चलो बताई, होई गए, होई गए। हाँ, बैठो, बैठो। अरे यार, तुमन निकारे बैठ गए है बगली में, यहाँ हम यहाँ हैंडल पकड़े जगह ही ना है यार। एक तो 50 ठो तू लड़के बैठाए हो यार, दिमाग खराब किया हो। बैठाओ को बैठाओ ना, हम दोसर हेरी, समझ पायो? अच्छा, बैठा रहा बप्पा, बैठा रहा। का बताई यार। भूख लाग है। अरे बैठा रहा, नहीं तो बे ऊ कनपटा मारब ना। यार लड़का क हमरे उल्टा पुल्टा ना बोलो। हाँ भैया, बड़ा उज्जल हो। अरे उज्जर यार का मतलब है यार, तू लड़का कनपटा, आज तक हम अपने एक लड़का नहीं मारा, तू कस के मार देबो यार? ले, लागत है काम खराब भवा। सही आवे जो पहले बताई यार। अब तहार कौन ड्रामा भा यार? आए हो तब से तू चलावत ना, ड्रामा ज्यादा करत हमें देखात हो। अरे यार, तो ये बताओ, जब चार्जिंग खत्म होइगा तो बताओ, हम का करी यार? चार्जिंग खत्म होइगा? हाँ। अब बड़ी ड्रामा की हो यार तू। का बताई हाल, एक तो यार हाथा घतन लद लियो है अपनो। चुप रे, तै कुल काहे उतरत हस रे? ए, चलो धक्का मारो यार, ए, यार, जाओ कहूँ एक्को दिन उतरे तो मारा कनपटा मुंह टूट जाई। अरे भैया, तो 500 रुपया दिए ना यार, ऐसे फ्री थोड़े लेके गया। अरे यार, तो ये कौन बात है यार, 500 रुपया दिया हो, तू खरीदे थोड़ो हो यार। अरे खरीदे ना तो ले जाए, खोले जाए, हम तो दोसर टेम्पू करा जाए। हमार एक लड़के, सुनो ना, नहीं, हमार एक लड़के जौन है टेम्पू में धक्का ना लगा, ये 500 रुपया दिया है, एक्को सब बैठे रहे, धक्का ये मारी है। एक्को जने अगर धक्का मार दे तो मारा भूभुन फूट जाए। तो ऐसा है ना, सुनो बताई, तुका सबका उतरे के उतर ले भैया, हम हियां तक लाए जो 200 रुपया हमें दे 1 रुपया ना देब, 1 रुपया ना देब, हम दोसर टेम्पू करब ना तो मारो धक्का। कहाँ बाझ गए ने यार, हम कौने दलिद्र के पाले पड़ गए ना आज यार, का बताई हाल, कौने मुँह देखे ना, लागत है अपने मेहररुआ के तो ना देख लिया ना। बताई हाल एक तो ये। अरे तुमने फुलाया हो, ऐसी हुआ हिया, पसीना बहा जात है, हम धक्का धक्का, तो ओकरे बाद में है। 500 रुपया दिया है, ऐसे थोड़े लिया जात है यार। रुपया दिया हो बड़का, तू उज्जल हो एकदम। 500 रुपया दिया है, टेम्पू में बैठ के जाब आराम से, ढकेलो। का बताई? टेंशन है? 500 रुपया दिया हो, 500 रुपया लियो मजा लड़के लियो, 500 रुपया दिया है यार, मेला होइगा तो हम सबके। और चुप रहो, नहीं तो निकाल चप्पल अब। ए! अच्छा, बैठा रहा, बैठा। लड़कन का भैया, बैठा, मारा बैठा रहा। भाई थे हमार चंगू, हमार मंगू। बड़ा उज्जल हो तू लड़कन का। मेला देखे, मजा लियो, मजा लियो। केकरे चक्कर में पड़ गए भैया। एक तो सारी तो निकाले और बैठा है। अतना लड़के, हे भगवान, कहाँ से ना पैदा किहिस बाप ने। रुको, रुको यार, मरि गए ना आज। मुँह सुखाए गए यार, रुको, गुटखा पानी कुछ खाई ली, कुछ खाहू क नहीं लाए हन। अरे हमार तू चंगू, तू हमार मंगू। बड़ा उज्जर के है हो तू। बहुत मोहाई था पर चंगू के। हमार मंगू। बताई? हमार चुन्नू मुन्नू। का बताई हाल? हाँ। करिहाँ तोड़ डारिन भैया, यहीं कुल आज। ना उतरे के रहा दलिद्दर, ना उतरे। मार डारिन ढकेलत ढकेलत। बिल्कुल पसीना छूट गवा आज हमार। आज के बाद ऐसन भैया पहिले पूछ लेब तोहरे कई लड़के हैं, ऐसन तो नहीं कौनो चप्पल आवे लागी। नहीं, नहीं, ऐसन बात नहीं है, लेकिन पूछ लेब हम आपसे कि भैया कई लड़के ले चले के है, तब्बे हम भैया बैठाइब सवारी। चंगू हमार मंगू, यार, यार, चले को तो चलो यार, तू यार ड्रामा कर रहे हो यार, तो अरे यार, रुको यार, ढकेलत ढकेलत हमार यहाँ कुल करनी होइगा, तू कहत हो कि ऐसे ना वैसे यार, मर गए हुआँ से ना, पसीना छूट गवा यार। यार, पैसा दे के ऐसा थोड़े है। तनिक भर दूर रहि गा है, अब का बचा है यार, पहुँचाए तो दी तुम्हें और ढकेलो यार, लेके चलाओ। ढकेलो, ढकेलो, बैठा हो जवन तू, का बताई हाल। भैया। का यार डिस्टर्ब करत है यार? डिस्टर्ब ना, ई बताओ हमें कि आप कमवा कौन करत हो? यार, काम का है, घरे रहो, खेती काम, घर के काम, घर मा दुकान खोले हन, और कौन काम तुम्हें चाही? घर मा लड़के बच्चे सब रहत हैं, तोहार मतलब का? तब्बे तो हम कहित है, का बताई हाल, इतना लड़के देख के हमार मूड होइगा खराब। अब ऐसा है, अब ढकेलो तू बताई, तार बहुत होन जात है। ढकेली तो भैया, बिल्कुल ढकेलो, ढकेलो। ढकेली तो भैया, ढकेली। तू ढकेलो, हमार इतना चुन्नी चुन्नी लेके। बड़ा उज्जर है तहार ये चंगू दांत निकाल के आज की जरूर जावत है। का बताई हाल? सबसे नीक तो हमार यह है चुनरका, देखा भाई, लाइन है के दग दग नवे धरा है, सारे सब फाड़ आई ना। ल्यो भैया, पहुँच गए हम कौनो मेर के काखट पाजत। अब ऐसा है भैया, जल्दी उतरो, 500 रुपया दो, हमें जल्दी बताई। ए चंगू मंगू, उतरो भैया, चलो मेला देखो, फाड़ डारे तू सब कपड़ा। पता नहीं कहाँ बैठा रहे हो। अबे उतर। ये मिटिर मिटिर करत हैं लड़कियाँ। अरे हियाँ ना बेइज्जती कराओ, शांत रहो, हियाँ ना बेइज्जती कराओ। अरे ना मारो यार। उतर वैसे। हमारे लड़कियन का यार मार दो, दिमाग खराब हो गया। माने टेम्पुइया के यहाँ तू डरी है। अरे यार। लड़के बड़े उज्जर हैं तहार। बेइज्जती करावत हैं सारे दर हरामी। भैया, पैसा दे दो, हम जाई भैया, कौनो मेर के चार्जिंग वार्जिंग कराई यार। अरे यार, सुबेरे ले लियो यार तू पैसा। चलो यार, तू सब यार, सब मेला देखो सुबेरे। एक बात बताई दी, खपड़ी हमार गरम ना करे अब तू। दिलपा ले लियो यार। यार, हाथा घर लड़के आए हैं। अरे यार, तू दिलपा ले लियो, लड़के मेला देखत हैं। और तू ले लियो यार। कहाँ के तो लड़के? अरे यार, ये सब तहारो लड़के हो, कौनो बात नहीं है। भैया, ऐसा हमें कुछ ना पैसा दियो यार, हम मूड ना खराब करो हमार। अरे यार, अरे लागत से भुलाए, ऐसा है, 200 रुपया दियो, लड़कन का मेला देखा, तो सुबेरे 700 रुपया हम दे दिया भाई। तू दिया यार, जौन है आज भुलाए यार, लड़की अब जान तो जिलेबी उलेबी इनके का खवाए के बाद टहरा के लेके चल दिया भाई। भैया, ऐसा है, हमें पैसा दो, हमें कुछ ना यार, रुपया दियो यार, हमार खपड़ी ना खराब करो अब तू। सुनो यार, बेइज्जती ना कराओ, है मेला है, 200 रुपया तो हमें दे दो, और तुम्हें 700 रुपया। करियो रहा, तब नहीं देखे रहा, हियाँ रुपया नहीं है। काहे बेइज्जती सर, तू का, तू हमें कहीं दिन का मेला देखी है यार, देखिए मेला, वहाँ मेला देखी है। पैदा करत में है तो ना यार, तू यार फालतू बात ना बोलो यार, तू ना दो 200 रुपया, हम तुम्हें रुपया रुपया ना दे, तो आप रुपया पकड़ो। पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा लाओ। हाँ, तू आप रुपया ले, बात खत्म करो यार, तू आगे ना बोल ले अब।